ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे कहाँ हयू बड़की जिज्जी? निकरो घर से बहरवा दादा, कहाँ हयू तू? हाँ दखिनहा बहिनी बताओ, अरे ई कैसे तू ऊपर आए पड़ गयू दादा? कहाँ रह्यू तू? कौनो जरूरी काम बा का? अरे जिज्जी, बिहाने गप्पू भैया के दुल्हनिया चली जाई, अब तो चलो आओ चली चला जाए, देख वेख आवा जाए, मुँह देखौआ खौआ दई आवा जाए। सही हो दखिनहा बहिनी, अच्छा चलो चलो, अच्छा चलो चलो, कुछ दई आवा जाए, मुँह देखी आवा जाए। हाँ चलो देखी आवा जाए ना, ऐसे रह जाई, और देखो ऐसे चली गई बेचारी, और बियाह में आए तो चली गए, और गौनो में आए चली गए, दोनों में नाहीं जा पाई देखे तब नाहीं ठीक रही। चलो देखी आवा जाए। हाँ चलो बहिनी आओ चली देखी आवा जाए, और कौनो बनते नाहीं बन पावत रहा, का करे जाए के देखे करती, ऐसे बेचारी चली जाई तो हमरे देखियो नाहीं पाइब, कुछ मुँह देखौओ नाहीं दे पाइब। हाँ हमार बड़की जिज्जी, भुलावन बाबा के पतोहिया कहे लागा, चली देखी आवा जाए, तो हम कहेन चलो बड़की जिज्जी गोहराई लेई, जाई बड़की जिज्जी बुलाई ली, तब ओकरा में चली, तो हम चली आएन तुहें गोहरावे, आओ चली बड़की जिज्जी देखी आवा जाए, और चलो मुँह देखौआ खौआ कुछ दे आवा जाए। तो रहिया में बड़े जने मिलिन, तो हम पूछेन, हम कहन बड़की जिज्जी कहाँ बाटी, तो कहिन जाओ घरा होइहैं, तो हम चली आएन। नाहीं हमार बहिनी बड़ा नीक किहू, बड़ा नीक किहू हमार बहिनी जो हम्मे चली आई बुलावे दादा। नाहीं तो बहिनी हमरे तनिको सुधिए नाहीं दखिनहा जान लियो। अच्छा ठीक बा, तब चलो जिज्जी, अब देर ना करो, आओ चलिए, आओ चलो, चलो, आओ चलिए, चलिए देखी आवा जाए। भैया, ई बड़की मम्मी, ओकरे बाद में हमार मम्मी कहाँ गई है दोनों जनी? कुछ समझ में नाहीं आवत बा। तोहरे लोग के कुछ पता हुए तो भैया बताए दियो कि कहाँ गई हैं, तो हमहू जान लेई। काहे से कि जानत हो, हम गाँव गिराँव के पूरा खबर अपने पास रखे चाहिला कि केउ कौनो काम करे तो ऊ कल्लू के पता होए के चाही, नाहीं तो पुलिस दरोगा अइहैं कौनो कांड कइ दिए पूछे जाँचे के, तो कल्लू का बतइहैं। का भई रे कलुआ, तैं यहाँ कब आए हे रे? अबहीं तो तैं बगियवा में खेलत रहे, यहाँ कब आइ गए? का बताई बड़के बप्पा, खेलत खेलत हमरे लाग गए भूख ही। तो हम कहेन चली बड़की अम्मा से कुछ माँगि लेब, खाइ लेबै। यहाँ आयन तो बड़की अम्मा हइये नाहीं ही। काहे, कहाँ चली गई तोर बड़की अम्मा? अरे मम्मी हमरे आए रही, कान कहाँ बोला के लइके गई है, हमहू सुनि नाहीं पाएन कहाँ गई हैं। तो हम कहेन कैसे खाए के मिले, तो दी तू आइ गयो, चलो तू बड़के बप्पा तू ही निकाल के दे दियो, खाइ ली कुछ। ससुर नहीं कहे, जाके निकाल के वहीं खाओ, हम खाना वाना नाहीं देबै। जाने हो, हम अपना तो निकाल के खाबे नाहीं करित है, मोटकी से कहि के माँगित है। नए ससुर के खाना हम निकाल के देबै अब्बे। खाओ चाहे मरो, हम जाइत बाटी। यह सैतिया भैया सब टेढ़े बोलत बा, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बा। काहे खौरियान है हमरे ऊपर सब जने। कल्हियाँ फुलगेनवो रिसियाइ गए, आज बड़के बप्पा ऐंठ के भागत बाटे। बड़की अम्मा चली गई, मम्मी खाना नाहीं देती बाय। का करी, हम कुछ समझ में नाहीं आवत बाय। भैया, एक ठो बहुत दर्द भरा गाना है, तोहरे लोग के हम सुनाई दी थी, अच्छा लागी तो कमेंट करबे करबो। अरे भुलवलो पे बतिया कौनो भूलत न बाटे, गौआ में आइला त कुछौ धाध काटे, मन करेला मर जाई अबे जहर खाके, मन करेला मर जाई अबे जहर खाके। अखियों में नींद नहीं, दिलवा में चैन बा। खेला तोहरा खातिर तरसत नयन बा। अखियों में नींद नहीं, दिलवा में चैन बा। देखेला तोहरे खातिर तरसत नयन बा। अरे चली जा बुरहिया कुकरो भूख काटे, चल जा बुरहिया कुकरो भूख काटे, मन करेला मर जाई अबे जहर खाके, मन करेला मर जाई अबे जहर खाके। चली भैया, कुछ नाहीं मिली खाना वाना, चली थई कहूँ यहर बहर घूमबे करब, नाहीं फुलगेनवे से मिलब, उहो रिसियाई गबे, बतिये नाहीं करती बे, का करी। बूढ़ा कहाँ गई तोहार? आए रहन देखे। किया का आ रहे देखे? बूढ़ा के देखे आ रहे अम्मा? अरे काव कही बहिनी, अब पुरनिया भयन त जबनिया लड़बड़ाई जात बा, तोहरहू लोग हँस लियो बहिनी, और काव। अरे जिज्जी, तोहरे बतिया नाहीं हँसन है, दुलहिन के बतिया फँसन है, जवन तू कहा तू कि बूढ़ा कहाँ गई तो बूढ़ा के देखे आए, एकरे नाते हँसन है। तो दुलहिनिया तो भाई सहिए कहा थी, बूढ़ा के देखे तो आए नाहीं रही हो, हम्मे देखे आ रही तो देखो, बूढ़ा का करबो जान के। हाँ। अब तो बच्चा जान लियो, तुही देखे आए रहन, अब बूढ़ा हई नाहीं, रहती होती तो देखौती उखौती तुहैं। अम्मा, अब हम तो हइये बाटी, हम्मे देखे आ रही तो देख ओख ले भाई, जैसन हई तैसन समनवे हई। अरे बच्चा, जवन हई तवन जैसन हई तैसन समनवे है, उ तो बतिया सहिए बाय, बड़ा सूर्यमन बाटिउ, बोली बतकही तो कुल बहुत सूर्यमन लागत बा, ठीक है ठाक हइउ। अरे जिज्जी, दुलहिनिया तो का टपाटप बोलत बाटे। हाँ ललका बहिनी, हाँ, तू तो सहिए कहत बाटू, लागत है दुलहिनिया ढेर पढ़े लिखे बाय का। तब अम्मा पानी वानी ले आई, बैठो पी वी लियो तब जाओ। नाही बच्चा, ढेर परेशान वरेशान ना हो, और पानी वानी ना लाओ, हमरे कोनो बहुत ढेर दूर से नाही आए बाटी, यही पड़ोसवे से आएन है दादा, परेशान ना हो तू। अरे दुलहिन, खाना वाना घर से खाए हुए के चलेन, नहीं पड़ोसिया से तो चलेन हो, जिंदगिया भर तो खइही पीही के बाय। अब पड़ोसे है भाई तो दुखे बीमारे और सुखे दुखे तो दौड़बे करबू। तब अम्मा कहो घुघुटवा खोल दी, मुँहा देख लियो। नाही बच्चा, रहै दो, का घुघुटवा खोलबू, और रहै दो, वैसे तो देखे खैर रोजे ही गाँव में तो हमरे रही थे, अब निकरबे करबू कंडा उंडा पाथे, गोबर वोबर लकड़ी वकड़ी करे, अब घर दुआर बहारे वहारे तो जिंदगिया भर तो देखे ही बाय। रहै दो, घुघुटवा घुघुटवा ना काढ़ो, का देखे खाए, वैसे सूर्यमन लागत बाटू, बढ़िया है बात बोली, और बतकही अतकही और आदर भाव करे के कुलिये तो तोहरे अंदर गुण बाय, का देखे के तो हइये बा, जिंदगी परी बाय देखे के। रहै दे बहिनी, परेशान ना हो, का आराम करो दुलहिन। हाँ, कौनो दिक्कत नाई बाय, का खोल बोलबू, रहै दियो। अरे जिज्जी, दुलहिनिया से लाओ कहा जाए, अरे एकरे गाना वाना आवत होत है कि नाई आवत होत है? कहो ललका बहिनी, मने कौनो कंपनी उम्पनी खोले क है का, से गाना गवाई लियो, ओकरे में नाच नचवाई लियो, कौनो कंपनी खोले क है का? सुनी बड़की जिज्जी, सुनी उनके, सुनी, सुनी लियो उनके। मने इतना हमरे गाना बजाना, गावा बजावा करत है, अब ओकरे बाद में सादे बियाहे, कुल चीज में गावा बजावा करत है, नाचा करत है हमरे, तो का हमरे कंपनी खोलित बाटी? अरे दखिनाहा, जब जब बोलेनी तो झगड़वे के मूड में बोलेनी, हाँ नाई तो। हाँ बहिनी, काहे नाई, गाँव में जतनी दुलहिन आई हैं, सब गाना बजाना गावे जानत, काहे न गवावे? नाई अम्मा, गनवा तो हम गइबे करबे। हाँ, हमरे गावे बजावे कुल आवत है। हाँ, एमे कौन शर्म बाय? अरे हम अपने स्कूल में पढ़त रहन, 26 जनवरी, 15 अगस्त कुल खूब गावत बजावत रहन। अब बहुत टाफी, पेन, पेंसिल, पटरी कुल बहुत पावत रहन। हाँ, हम बहुत बढ़िया गावत रहन। अरे नाही दुलहिन, ऐसन कौनो बात नाई है, जानियो। और अरे बहिनी, ललका बहुत 26 जो स्कूल में जब जात रही तो बहुत पटरी, पेंसिल और कलम पावत रही, बहुत इनाम एनहु जीतत रही, एनहु गाव बजाव बहुत शौक रहा। अरे जिज्जी, देखत ही डोला सबही उतरी नाई और भाव केतना जमावत बाटी, खूब टपर टपर बोलत बा दादा। अब बोली तो दादा जैसे राइफल के गोली, इतना टपर टप बोलत बाटी। देखत हो हमार जिज्जी, मने बताओ, जब आजे से ई हाल है तो दुई चार महीना साल बीती तब का होई? अरे ललका जिज्जी, ई बताओ, जे गउवाँ में बोली नाई पाई ना, ते चार और छह लात जूता खाई। जे बोले के सीखे बा ना, तेही गुजर बसर बा यह गाँव में। जिज्जी, नाई तो नाई है, हाँ। ई जान लेव, आपन गाँव ऐसन बा, जे तनी भर डपट के बोलिस, ते जान ले तो पट्ट होई गयो, जे तनी भर नेवान बोलिस, तेकरे ऊपर तो सवारे होई गई हैं, ते बोले के मौका ही नाई दी हैं। अरे दुलहिन, तू कुछ सुनाओ, मन मनसायन करो, इनके दोनों जन के बतकही ऐसे हुआ जावा करत है। हाँ, हाँ, तो सुनाओ दुलहिन कुछ। अम्मा, हऊ वाला गनवा चलत बाय बहुत आजकल, उहे कहो तो सुनाई दी तोहरे लोग के। कवन वाला गनवा बच्चा? अरे अम्मा, उहे वाला गनवा, अरे उ कैसे बाय, एक बेरी गंगा नहैले बानी। अरे दुलहिन, लागत है दादा तू सबसे बढ़ चढ़ के बाटी हो। हाँ। अम्मा, तो हऊ वाला गनवा सुनाई देई। कौन वाला दुलहिन, कौन वाला? अरे अम्मा, उहे वाला, पियवा से पहिले हमार रहलू। हाय रे मोरी मैया, ई दुलहिन हो कि पटाखा हो दादा। अरे अम्मा, तोहरे लोग के कार्टूनवा हम देखित बाटे, हमें बहुत नीक लागत है, तो हम कहें जब तीनों जनी आए बाटी, तो कुछ ना कुछ इनके लोग के हमहू सुनाई दियई। मिल गई तोहरे तीनों जनी, तो हम कहें ला हमहू मजाक कैली, हंसी मजाक कैली तीनों अम्मा से। अरे दुलहिन, बहुत नीक करियो, बहुत नीक करियो, ऐसा दुलहिन तो हमरे कहूँ देखे नाई रहन दादा। सुनाओ दुलहिन, सुनाओ तनी कुछ। चुटकी भर सेनुरा महंगा भइले बाबा, चुनरी भयल अनमोल। अरे यही रे चुनरिया के कारण बाबा, छोड़ो हम देश तोहार। अरे यही रे चुनरिया के कारण बाबा, छोड़ो हम देश तोहार। बाबा ने दीन्हा है अन धन सोनवा, माई जी लहर पटोर। भैया जी धोवले हैं चरण के गोड़वा, भौजी जी आपने सुहाग। पपई के सेवा हम 9 दिन अरे चुटकी भर सेनुरा महंगा भइले बाबा, चुनरी भयल अनमोल। अरे यही रे चुनरिया के कारण बाबा, छोड़ी दिहौ नैहर तोहार। बहुत बढ़िया दुलहिन, बहुत बढ़िया गायु। सुनिके तोहारी गीत हमार मन दुखी होइ गए। हमहू पचन ऐसे आवा गए है बच्चा हो। हाँ दुलहिन, टेंशन ना लियो, देखेन है तू रोए रोए गावत ही, लेकिन अब ई घर दुआर समझ ले तोहरे हुए, अब रो गाओ ना, टेंशन ना लियो। और जान का लियो, होबे करे ई घर दुआर तोहार दुलहिन। अच्छा ठीक बा बच्चा, चला जात है घरे, खुशी खुशी रहियो हमार दुलहिन, हमार पूत। हाँ ठीक ठाक से रहो, जाओ आराम करो, जाओ। ठीक बा अम्मा, गोड़ धरित है तीनों जनी के। खुश रहो बच्चा, हमार मांग कोख से हरी भरी रहे। खुश रहो हमार पूत, खुश रहो हमार दुलहिन, दूधो नहाओ पूतो फलो। तो भैया पहला कमेंट आ है औरंगजेब खान जी के तरफ से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो बनवारी जी, सुखे जी, कल्लू जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। औरंगजेब खान, संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। धर्मेंद्र कुमार जी का कमेंट आया है, लिखते हैं, कल्लू भैया, गोरखपुर से सकीना बोल रही हूँ, आपका वीडियो बहुत ही अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, और सकीना जी बहुत बहुत धन्यवाद आपको। मुन्ना शुक्ला जी के तरफ से कमेंट आया है, दखिनहा जीजी मटर खूब फरी है, कल्लू भैया हमको भी मटर भेज देना। सुपर वीडियो, ज्ञानवती शुक्ला, मुन्ना शुक्ला, खबोर, प्रतापगढ़ से। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग को कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, लिखते हैं, कल्लू भाई, जब गुरु चेला गए तो तुम कब किसी दिन पुलिस के चक्कर में पड़ जाओगे तो फिर कोई नहीं बचा पाएगा बाबू। Super video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। ममता सिंह जी ने कमेंट किया है, लिखती हैं, बहुत ही अच्छा है आपका वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी ने कमेंट किया है, लिखते हैं, बहुत ही बढ़िया आपका वीडियो है और हमको बहुत पसंद आता है। मुन्ना शुक्ला, खबोर, प्रतापगढ़ से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, very nice video, very funny video. बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए। लिखती हैं, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है, लिखते हैं, नाइस वीडियो, लुधियाना से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रूबी कुमारी जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अंजनी तिवारी जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो कल्लू बेटा, आपका वीडियो बहुत ही जबरदस्त है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सुरेश कुमार यादव जी ने कमेंट किया है, कल्लू भाई आपका सॉन्ग वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सविता तिवारी जी ने कमेंट किया है मुंबई महाराष्ट्र से, लिखती हैं, मोटका जिज्जी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने भांडुप मुंबई से कमेंट किया है, लिखती हैं, बहुत ही अच्छा वीडियो आप लोग का लगता है। कल्लू भाई सुधर जाओ, हमेशा आप घर वालों की सुनते नहीं हो, अपने मन की करते हो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दुर्गावती देवी जी ने कमेंट किया है, very super duper video, very funny video. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। रियाज अहमद जी ने कमेंट किया है फैजाबाद से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। शुभम तिवारी जी ने कमेंट किया है, गुड कल्लू जी, गुड सॉन्ग। बहुत बहुत अच्छा आपका वीडियो है, बहुत अच्छा लगता है आप लोग का अवधी भाषा में जो आप लोग वीडियो बनाते हैं, बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने दिल्ली से कमेंट किया है, very nice video, super video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।